काका। का हो? अरे काका, ई बतावा। हाँ। अरे काल जब हुके खिए गए रहा है, बेचुआ खिए नेतवा खाए। हाँ, गत रहे है। अरे काका, का बताई, का दलिया देखे है, निरंग पानी रहा सारा दलिया में काका। और का पनीरिया ना देखे, ना एको पनीर, एको पीस, ना हम मटर, ओसे बढ़िया तो अपने घरे के ससुर निमोना बन जात है काका। अरे ठीक है यार, जोने लाए रहा बेचारा बनवाए, जाई दिया, जोन सक्षम रहा करेस। अरे काका, इस मनई खिया आज बार नेवते खाए ना जाए भारे के। हैं? तो हाँ, तो यार, जहाँ जात उहीं लेकिन निकारत है, हैं? का भा? जोन है, बेचारा जोन सक्षम रहा, बनवा से ही बतावा, ऐसा नहीं तोका जानत ही। हाँ। तो हो, कौनो प्रयोजन करे, 10-5 आदमी खियाया है, तो दूसरे हियाँ खाए की ज्यादा, वहीं बुराई करबे। अपने हियाँ कौनो प्रयोजन करबे, तब समझ में आए। खाए दूसरे के पेला, ओकर बुराई करा, ओकर बाद चर्रा मोबाइल है, आज गो चलब नेवता खाए। जा दे काकी, बस करे यार। का बस करी यार? तो यार सब उल्टा ही लागत है। उल्टा ही का लागत? अपने ये कबो प्रोग्राम करे, इतना दिन से जाना रही तो का? अरे जब करब देख्या। का देखब? जब करबे तब बोले। पेटवा भर दे। तब पूछत तोहरे ये ई सामान कैसे बनवाए है का? हाँ। खाली खा, दूसरे के बुराई करा, पनीरिया ना सही, दलिया ना सही। बता, बता, अपने घरे सारे सूखा भात ही खात हो। और दूसरे हियाँ पनीर खात है, दाल पेलात है, ओकर बाद कानून पेलात है, हैं?